अरे राम। पांड़े बाबू, ई कहाँ हेंगाए उठे भइया? मैं अबहीं दुइ रोज पहिले तुहैं कौनी कौनी मेर हमरे लोग बचाए के लइके आयन, तू फिर रौंदि उठ्यो। ई कहाँ के मार दिहिस दोबारा भइया? खाली हेंगाए नाई है काका, अबकी तो हमें लागत है समरा कइ के खूब नीक के उल्ट पलट के हेंगाइस है। देखा तो पिठिया उठिया टेढ़ होइ गए बेचारू के। ई कैसे बाज परा रहो पांड़े भइया? हमें तो लागत है तोहार कुछ गरह गोचर गड़बड़ चलत है। तो जाओ कल्लू बाबा के लगे, उनसे देखाए सुनाए के आओ आपन कुंडली उंडली। तोहार जोगिनी दहिने चली गए है। हमें पूरा भरोसा हो चुका है पांड़े जी। का भई बताओ हमें, माजरा बताओ, का भई, कैसे बाझा रहे हो तू? केउ तीसर नाई मारा है काका, उहै हमार मेहररुआ मनफैली धइ के हौंक दिहिस भिनहवा भिनहवा। बहु मार मारिस काका, कुछ न कह पाएन। ओकर सारे के एक ठो भाई आए रहा बैल बुद्धि, उ ठाढ़ होइ के मरवाइस है हमें। अरे यक्का यक्का दरिया पर मारिस है बीसन बेलना काका, पूरा देहिया धइ के चूरा कइ दिहिस और फाजिल काव कह जाई। मने तोहार आपन निजी सार तुहैं मरवाइस है ठाढ़ होइ के, मारे चौपट कइ दिहौ पांड़े जी। जैसा तू दुनिया का ज्ञान दियत घूमत हौ, इतना ज्ञान तू ना इकट्ठा कर पायो कि जब सार बलशाली हुए, तो ओकरे पीछे 10-20 हजार रुपया उपया खर्च कइ के ओका अपने पक्ष में रखे के चाही। तू हर जगह हियाँ सुनकटई किहे रहत हौ, तब का हुए? हाँ भइया, चिरौंजी बाबू एकदम ठीक कहत बाटे। जैसा जब सार तोहार तुहसे ढेर बलशाली है, तब वका चाहे रुपया से, चाहे बुद्धि से, कौनो न कौनो इल्लिम लगाए के अपने पक्ष में कइ के राखे के चाही तुहैं। अब जनते हो, बलिष्ठ मनई के बुद्धि कमजोर होत है, वका कौनो न कौनो मेर के पलझाए के राखे के चाही, तब तू इतना नाई कइ पावत बाटो। अच्छा, मामिला का रहा भइया? हैं? का भा, काहे से अन्नासक तब ना मारे लाग होई तोहार मेहरारू तुहैं? दूसरी एक बात और तुहैं हम बताए देत बा पांड़े बाबू, मेहरारू जब मार पीट दिया तब भें भें चिल्लाए नाहीं चाही। तू यार तनिका भर बर्दाश्त का क्षमता तोहरे हइये नाहीं है। जैसा तनिका भर मार पीट दे, जैसे गाँव भर में हल्ला कर दिया था कि मेहरारू मारिस है, मेहरारू मारिस है। जैसे कुल से तोहार बड़ी ज्यादा बेइज्जती होत है। का रहा मामिला, का रहा, थोड़ा हमें डिटेल में बताओ, चलि के हम ओका कुछ समझाए बुझाए दे, जौने अब न मारे पीटे तुहैं। काव कही काका, आज तो हम अन्नासा कर रगड़ उठन, हमार कौनो गलती नाई रहा यह कुल मामिला महिया, लेकिन भाई अब काव कह देई, नाई समय सुकाल साथ दिहिस। अरे वह जौन बौंडलियवा सार है हमरे पड़ोसिया, वही के चक्कर में सारा खेल खराब होइ गए काका। बमंडली बम्बई से तोहार का बिगाड़ लिहिन हिया? उ 4-4, 5-5 साल बम्बई लौट के अउते ना है भाई, दिवालिया में गए है बुआई कम से कम 3-4 साल बाद। अब वैसे तोहार का बाज गए भइया? उहै तो कुल मामिला बाज गए काका। सब बमंडली 3-3, 4-4 साल लौट के ना अउते, एक दाईं गए। तब उनके मलकिन के जैसे अब हम उनके गर्ज घुसकाए दिन करत रहन, वह हमार घुसकाए दिन करत रही। ऐसे कौनो मियाँ लत्ते मुक्के आपन निभात रहा दुआ जनिया का है। अब यह कुल कामे में तो तू माहिर हइये हो, तब महन का नई बात होइ गए हो? ये हमरे बिना जानकारी के भा नाई तो हम बाझित थोड़ो। त हमरे पूत राम बाटे, जिन्हें नैहर दीन। वनहू का कुछ हिसाब किताब चलत है बवंडली के घर मा। बवंडली के एक ठो बिटिया बा, ओसे वनके आपन कुछ कहा सुनी चलत रहा। वह ससुर अंधेरे मा जाए के बिटिया के जगह बवंडली के मेहररुआ का पकड़ लिहिन, बस भेद कुल खुल गए काका। अउ सार चपरहा यक्का दाई जब हमसे कह देहे हुए तो हम थाम लेई पूरा माजरा। उ आए के हमरे मेहररुआ से बताए दिहिस काका। अरे तब रतिया से युद्ध चलत रहा। उ भिनहवा हमरे वही सरवा के बला लिहिस, वही के सामने बड़ी मार मारिस काका, बहु मार मारिस, मने अब देहिया भर कूच डारे है हमार, और काव कही। हँसब न तोरे दुनो जने का बता देत, हमार आत्मा जरत है, जतने हमार देह पिरात है, वतने पिटकोप लागत है। हँसै वसै के जरूरत की है, बना नहीं बात बगड़ जाई अब भाई। ना, ना, पांड़े बाबू, तू रिसिहा न परो हो, तोहरे कष्ट पर हम नाई हँसित बाय। जैसे तोहरे बाप पूत दुआ जने यक्का जगह लाइन लगाए हव ना, यह बात पर हमरे हँसी छूट गए और कौनो बात नाई है बाबू। हाँ भइया पांड़े जी, जैसा बापे के करनी करतूत का असर लड़कन के ऊपर जरूर परत है, अब पूरा पूर असर रहत है भइया। अब ऐसा तू कुल जवन कुछ करत बाटेउ, अब ओका तू का जानत हो कि तोहरन तक सीमित रही? लड़के बच्चे कुल उहै लाइन पकड़त हैं। एका कुछ सोच समझ के तुहैं करे के चाही, तब अपहर ध्यान देते नाई हो। और दूसरी चीज कि जैसे लड़का जब तोहार 20-25 साल के होइ गए, समझदार होइ गए मतलब भरे के। तब या तो तू ई कुल करतब छोड़ दियो, और नाहीं तो भैया ओकर कइ दियो बियाह कहूँ ठीक ठाक देखि के। अब आपन जवन कुछ करत हो तवन करत रहा। तब अब समझदारी से काम लेबे नाहीं करबो, के मार पीट देई तब चिल्लाबो बिला जरूरत का। अरे तब बियाहवा कहूँ ढंग का मिले तब काका, उ ससुर बियाहवो करे से तब उनका चौक लेत बा। कई बियाह है कुल उ ससुर इनकार कइ देत हैं देखता है। नहीं जेबी में धई के तो हम चलित नाई बाई कि निकाल के दई दिया, वह मस्त रहा आपन। जब लिखा पढ़ा होई तब होई, अब ओका खातिर जीव ना दई दिया अब हम। अब यह मेर का तू सोचत हो पांड़े बाबू, तो भैया अब जवन होत बा तवन झियला और का कह दिया तुमसे हम। झियली तो हइये बा, केहू घर थोड़ा फूंके जाई था, तोहरे सब अपने तो बिना मतलब हमसे अरबी अझ गए। हम अपन एक किनारे बैठा कहरत रहन, तब हमन का करे, जबरदस्ती छेड़ दिया हमें। हम का करे तुहें छेड़े बाड़े जाई पांड़े जी? त गाँव के जरूरी मनई हुआ, तू जमींदार हुआ, कष्ट में रहो तो पूछ लिहन। और दूसरी चीज, गोगे खिया आज पंचायत तो बदे रहो, तू ही तो बदे रहा, हम थोड़ा अपने रहे कुछ गान नहा बदाए। तो वह जात रहन हमरे लोग तुहें बुलावे, तू रास्ता में भेटाई गए, तब पूछ लिहन तुमसे। यही झगड़ा झकसा के चक्कर में हमरे दिमाग से बात निकल गए काका, सुधिया ही न रह गए। अब हम यह हालत में तो न जाए पाई बेइज्जती करावे आपन, तोहरे दुआ जनिया चला जाओ, जवन कुछ होई तवन हमें बता दिहाओ। ना, ना पांड़े जी, हमें तो ठिकाबे न करी, कौनो मेर में नाई ठिकाई, बिना तोहरे रहे पंचायत का निपटारा होबे न करी, तुहें तो चले के पड़ी। थोड़ा पिठिया उठिया आपन सोझ कर लियो, बाकी चोर चपियत के तो हमरे सब कह दिया कि कहूँ बाज के गिर पार है रतिया महिया, तब बेइज्जती नाई होई, ठीक है? पिठिया यह थोड़ा सोझ कर लियो आपन, बस काम हो जाई। नाई माने तैयार बाटे, तब चलो कौनो मियाँ चलित है। आइ गयो पेलई बाबू, तोहरा इंतजारी रहा। देखो न दुनो जने का सार कस बौरान बाटे ये, हाँ? यानी का बुद्धि विवेक कुछ काम करते न है। अब का कह डारी, हमें तो कुछ समझ नहीं आवत भैया। मैं यहू में कहूँ संसार में बह कि यक्कह मेहरारू के बियाह दुई मर्दे से होइ गए होए, हाँ? बताओ हमें, ये ससुर लोग नई रीत शुरू करे के तैयारी में बैठे, कौनो जने पीछे हटे तैयार ही नहीं बाटे। समझावत समझावत हमार मुँह खियाई गए, हम करी का, का करी? यक्कह लड़किनी से दु दु जने बियाह करे जात बाटे, तो बड़ा ताजुबी बात कह दिहौ तुमर काहे भैया, मने काहे बौरान हो गोगे? यह मियाँ नाई भय है, आज तक कबहु नाई भय, तब अब कैसे कर लेबो तोहरे दुआ जने? अरे अबहीं जवान जहिल बाटे, ठीक ठाक देख के दुआ जने अलगट्टे अलगट्टे आपन कर लियो, प्रेम से जिंदगी जियो, ई कुल का खर्च तक पाले के तैयारी में हो तोहरे सब? तो ये करे दूसरे से, हम कुछ मिनहा थोड़ा करे जाए बा, हम नाई छोड़ब जौन कहे तौन साफ। ऐसा कैसा दूसरे से कर लिया? मने हमार 8 साल के मोहब्बत ऐसा छोड़ दिया, अब हम तुहैं खरती ना छोड़ब, कौनो कर्मे ना छोड़ब, चाहे का खरती खून खराबा कर दिए के पड़े, हमहू तिल भर नाई हिलाब। तू ही थोड़ा अनाज खाए बाटे, हमहू अनाज खाई थे, जंगरे कौनो कमी वमी नाई बाय। ढेर ना बोले, नाई तो मार डारब यहीं अब बाय। त का धीरज धरा, मार डरबो तोहरे नेठू जांगर बाय। कुछ कानून कायदा नाई है देश में का? मार डरबो तो तोहरे ऊपर क्यों नाई है? चले है बत कही बतुआ, ये कुल बात छोड़ो, हमें खाली एक बात का जवाब दियो, उ लड़किनी कैसे बियाह करे चाहत है? हैं? लड़किनी का का मंशा है, उ कैसे करा चाहत है, यका क्लियर कराओ। हमसे करे चाहत है, हमसे। देखो सारे बौराहन कहिया यन है, मने यहू मेर कहूँ संभव भय है, या तो गोगे से करी और नहीं पंपालू से करी, दुआ जने से इकट्ठा में कैसे कैले हो? हाँ भैया, मने दुआ जने तोहरे इकट्ठा में जाए कोसे कबो पूछो पछुआ कि तू कैसे करबो कि अपने न अराए तोहरे सब अपने मन से ऊपर आ जे बाटे हो। इकट्ठा में नहीं जाए पूछे हन, अबहीं आज भी नहीं फोन पर उसने कहा है कि हम तुमसे ब्याह करूंगी। हमहू तो कही सही है। अबहीं 5 मिनट पहले हमसे बात हुआ है फोन के ऊपर, कौनो हम झूठ थोड़ा बोल रहा, रिकॉर्डिंग धरे हन हम। जाओ गोगे, तो गजब बझायो हमें नाश भय नहीं कर, तू ना पैदा होते ससुर तब कितना सुकून से जिंदगी हम जीत। मैं देखत हो पेलई बाबू, का करी, हमरे तो कुछ सुझता ही नहीं है, यह मना कहा था कि छोड़ छाड़ भाग जाइए ना सारन का दुई नाव का। अब भैया यह है कि यह केस में एक जने के मौत पक्का है। जैसे वह लड़किनी के बियाह होई गए, ते 20 परी और तिसरका काम 35 होई, ई लिख के ले लियो हमसे। यमहन कौनो गरबा गुंजाइश हइये नाई है कि तौ अबहीं तोहरा दुनो जने आपस में आपन सुलह समझौता कर लियो, अब आपन होई जा दियो भैया। धरती पर एक से एक लड़किनी बाटी, तू अपने परसिंद का एक ठो दूसर कौनो हियर ढूंढ लियो। ये काहे एक दुनो जने बौरान हो? ना काका, यह मामला में हमें लड़किनी के मन में कुछ पाप बिलगात है। जैसे बियाह होई तेकरे बचे के कौनो गारंटी नाई बा, कहो एका हम लिख के दे देई तुहैं। यह हो सकत है कि जैसे बियाहवा करे, यही के काम 35 कर दिया एक जने के साथे मिल के। ई पूरा गुंजाइश है। आजकल यह मेर के घटना बहुत ढेर बढ़ रही है समाज के अंदर। तब आखिर का करी हम? यही बुढ़ापा में जो इनके सार लोग के लहास उठावे के पड़ा, तो भैया हमार तो बैकुंठ हो जाई यही जीता है। अब यकर यक राह और है। जैसे जब नाई दुइनो जने माने के तैयार बाटे, तब ई सब यक आदमी के बियाह दुई मेहरारू से होते है। कई जगह बा, तमाम उदाहरण है, हमहीं तीन तीन ठो कहे रहन। वैसे दुई मनई बियाह एक मेहरारुआ से हो सकत है हो। जैसे दुइनो जने आपस में सुलह समझौता से काम कइ लिए, तो दुओ जने चला यक्के से बियाह करवाए दीन जाए, आपन जिए खाए, बटैया वाला हिसाब किताब कइ लिए, और का कही हमहन हम। ना, नहीं, बटैया उटैया वाला काम नहीं चल पाई। जौन काज तौन साफ, जौन कुछ रही तौन हमारे एक तनहा रही, एक सिरता। वहाँ किसी दूसरे को मैं देख नहीं पाऊंगा। जब मैं सफा पहले बताए दे रहा हूँ, चाहे का खत्ती हमें बंदूक वंदूक उठा के गिरे मत डारे, पहले का बताए दे है। तो हम बंदूक चलावे ना जानित बा, हमहू बहुत बंदूक गोली देखे हन, चलावहू जानित बा, हम ना मार डारब तुहैं। तो भैया, यह मेर में तो फैसला ना हो पाई। ना, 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 कौनो किताबी में लिखा ना है कि फैसला हो जाई। एक काम करो मरकाहे बाबू, तू वह लड़किनियो कहिया लियो बुलाए, अब ओका सामान्य बैठा के तब फैसला कीन जाए, जौने जवन कुछ हुआ वही फाइनल हो जाए। हाँ भैया, एका कौनो मेर निपटवाओ, नाहीं तो हमार तो लागत है परिवार सत्यानाश हो जाई। ए तू हालव ना हो मरकाहे बाबू, वह लड़किनी का बुलाए लियो काल ही, अब वहीं सामान्य फैसला कर दीन जाए, बिल्कुल टेंशन लेबे न करो। एक से एक बझौला मामला हम निपटाए हनी, तब आहे के बात हुआ है। टेंशन न ले, जाओ प्रेम से सो, काल का गोरो।